पैसवा दिए ना। सो हम लाई राखी अड़ाई दियो, पानी अड़ाई दियो, बस कालरा पकड़ जा। हाँ, अरे सोचे तो बहुत नहीं। अरे जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। आओ, कहो बाबू। ठीक है, बैठो। बैठी। का बताई भैया, बगैर तोहरे हमार निभार ना है। अब मिले चला आई थे, का करी, तोहरे बिना दिले ना लागत। इतना महा था? अरे, अब महा कहा तो? अच्छा, अपने दिले से पूछ लो, महा थे नहीं। मैं दिना भर में चार नहीं, का करे दौड़ा चला आई थे, और कोनो काम नहीं रहा तो। अरे हाँ, यो ठीक बा। हाँ? हाँ। तो दिला मिलत है, मोहात हो तू, हम तुम्हें, तबे तो आई थे। अरे तो करे जब हल जाबो कि यहाँ हल जाबो, नहीं, सही। अरे यार भैया। जौन सही बतिया बा, ओका बताओ, कौने काम में आ हो? अरे दादा, अब मिले आई थे तो कोनो काम में आई थे। आज कोनो काम में आ हो, उतना मीठ मीठ बतवात हो। अच्छा चलो, चाय वाय पी I. ना, चाय पिए भर समय ना आई बा। हाँ, नहीं बा, ऐसा बात रहा भैया। बहुत थोड़े के ठोक गर्ज अटक गए। बताओ। अब तो रोजे आवत रहे ना। आवत तो होते रहो। लेकिन गर्ज आज अटक गए। अब मित्र मित्र का सहारा न दे तो बेकार है। 1000 रुपया दे दो, आज हमरे बहुत गर्ज लाग गए। देबो कहिया? अरे, कमाए के दे दे 4-6 रोज में। 4-6 रोज में दे दे? हाँ। मांगे के ना पड़े। अरे भाई, ओहो, अब एगो है, वह दोस्ती में है, मांगे पड़ा तो बेकारे हो जाए ना। वह कह दो, मांगे ना पड़े, नहीं, दे दो। नहीं, मांगे नहीं पड़ी, दे दियो। हाँ। ठीक बा, दे दीत बा। दे दो। हाँ, और मांगे के ना पड़े। नहीं मांगे पड़ी भैया, हो देखो, अरे हेलो। मांगे ही पड़े, हाँ, लाओ। जा, चल, चल, जाए भैया तब। अब चलो भाई, काम निपटाओ अपन। हाँ, चली। बा, थोड़ा बहुत गर्ज लागत, कहा चल, चली कमवा कैली। के पर विराम तो नहीं बा? हाँ? नहीं, बीमार तो नहीं बाटे वहीं को। तब का करो पैसवा? अरे, वो जाए के रहा रिश्तेदारी में, तो खर्च लागे वहीं। अच्छा, ठीक बा। तो ठीक बा, जाओ जल्दी टाइम से निपटि आओ। हाँ, ठीक बा, ठीक बा। अच्छा, जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। हेलो, अरे भैया, फोन, वो पैसवा कर दी, फोनवा किए रहन, कह रहे 6 दिन में दे दिया। अरे तो व्यवस्था करो भैया, तबीयत खराब बा। कहाँ भर्ती हो? अच्छा ठीक बा। अरे बाप रे बाप, अरे बाप, अरे दादा रे, बहुत पिरात है। अरे बाप, मजे से पीरो रे दादा। अरे बाप, अरे बाप रे, आहि दादा हो। अरे बाप, अरे बहुत खून गिरा रे दादा। अरे बाप रे बाप, इतना मवाद रे बाप रे दादा, मार डरबो रे दादा। पट्टी बांधो, बांधो जल्दी से रे दादा रे बाप। आज दादा मार डालो रे, अरे, अरे, दादा रे, मर गई। आय, बांधो, अरे बाप रे। अरे दादा, भगवान कान का बिगाड़े रहन बाप। अरे, इतना पाका भरे बाप। अरे, काट डारी हथवा गोड़वा रे बाप रे दादा। ची डारी न और का बताई। अरे भगवान, अब जाना था 4-6 महीना लाग जाई। अरे बाप रे, बड़ी, बड़ी दिक्कत हो गई। अरे दादा रे। अरे भैया, अस्पताल से आयो? अच्छा, आई गयो घर। तो आई तुमसे मिल ली और पैसो वैसे दे दिहो। अरे भैया, ऐसा है कि बाबू घरा ना आओ, बड़ा इमरजेंसी रहा, लड़का के लेके हम रैया चला गए, तो थोड़ा काम रहा, और अबहीं तबीयत बहुत ठीक ना बा, लेकिन आयो, चला आयो, भेटाई लिहो, ई बात ना बा, लेकिन आज ना आओ, आज हम घरा ना है भैया, चला है हरैया, थोड़ा काम रहा, तो पैसा तो तहार दियबे करब हम, ऐसन बात ना है भैया। इतना दिन होइगा पैसा लिहे, आज चलते बिना पैसा लिहे मान बनाई। बहुत अति कह दिन आज। चलिए इनके घर देखी का करता है यार। ये झिनका, झिनका रे। हाँ बाबू। अरे बात ऐसन है ना। हाँ। उसे पैसवा ला रहे हैं। अच्छा, अपने दोस्त से। अरे दादा, जीव कच्चा कह दी फोन करके। हमार जीव हराम है। हाँ। तो ऐसन है कि कोनो जुगत लगाओ ना, पैसवा दिए के ना पड़े, वो कहे बाटे कि 3 दिन बाद आइब, हाँ। तो आज आवत बा भैया, कैसो कैसो बची जाए, पैसवा दिए के ना पड़े, लगाओ कोनो जुगाड़। तो बाबू, हम तुहरे लड़का हो, जब तू नहीं दिए चाहते हो, तो हम ही कहाँ दिए हाँ, तो चाहते? दिए नहीं चाहिए। तो ये सीखे है। हाँ, दिए नहीं चाहिए। तो हम बुद्धि लगाई थे बाबू। हाँ। हाँ, तू सो हम लाई राखी अड़ाई दियो, पानी अड़ाई दियो। हाँ। और अइहे तक कह दियो, बाबू, हमें सुबेरे से कालरा पकड़िया। हाँ, अरे, सोचे तो बहुत नीक। हाँ, तू सो, हाँ। सो, हाँ, तू सो, बाबू, हम व्यवस्था करते, वो कर्जवा कैसे लेके जाई हम, हाँ। के परेशान ना हो। तब ठीक बा, ठीक बा। अरे। बाबू, लगावे जवन है बुद्धि में बनिया, हमरे सब सन बनिया हुई। हाँ, वो यादव हुए, का कही पई हैं। लगा, लगा, जल्दी लगा, नहीं आज पहुँच जाई तो बेकार हो जाई। हाँ। हाँ। ओनहू का जनिहैं केउ कर्जा खाए रहा। जिसका लेना कभी ना देना। हाँ। क्या जग में आना है? का कही बाबू, तबियतवे खराब होइ गए। ए बाबू, तारे बाबू कहाँ गए? ए बाबू, रतिये से तबियत खराब बा, मुँह पेटो चलत बा, देखो पेटवा छूट छूट जात बा, यह उल्टी पलटी कुल किहे बाटे भैया, पता नहीं काहे बहिन अस्पताले से आए न, तबियत उबियत खराब रहा। हाँ, तब कहो भैया दिखाई दी। ए मर्दे। हाँ भैया। ये तो कब्बे नहीं मर गई है। मर गई? हाँ। तब भैया हम नाई खा पावत, काहे पेटवा फूला आवत बा। बताओ, हमसे पैसा ले रहे, हम सोचे रहे कि चलिए आज ले ली, आज कहे का बा पटीदार के हमरे हो? अरे काका, बाबू मरी गइन कहत हइन ये भैया। कब मरिन? हम तो जानी खाली पेटवा छूट गए बा, तो मुँह पेटो चलत रहा, हम जानी कालरा पकड़े बा। अरे तो तुहा हम्मा बतावे रहा लग गए हो, तो तनिका दर दवाई ले ले हो झोरा छाप से केहू से। अरे बाबू, तो हमें कौन वो रहा काका की का बोलते शंका की मर जइहैं ये। तब आज मरिन है? हाँ बहिन, वो कुछ देर हुआ बा, वो तबियतवा खराब रहा, तो हम तो जानी कि वह पेटवा तेटवा झरत बा, सुस्ती चढ़ा हुई। हाँ। अब आ रहे बाबू पैसा करती। हाँ। और चलो, अब जब अपना ना रहे तो पैसा कहाँ मांगे और कहाँ दे दिए, कौन बात बा? एक काम करो ना भैया। और चलो ना, तनिका अपना ही लकड़ी उकड़ी काटो और कुल व्यवस्था करो। भाई देखो, पटीदार होई, इतना तो करही के परी हम्मा। हाँ, तो चलो तनिका व्यवस्था करो और धर उठा दीन जाए, का कीन जाए? धरब नाई बाबू। हाँ। धरक जागा नाई बा यहाँ कहूँ। फूकब हम। हाँ। हाँ, वो लड़कवा बा फूकी। हाँ। अब चल थई लकड़ी उकड़ी कटाई। हाँ, लकड़ी उकड़ी कि नहुआ दी तब ले चली। ना, ना, नाई लकड़ी काका, व्यवस्था कर ले। लकड़िया व्यवस्था करो। हाँ। लकड़ी व्यवस्था कर लो। हम चल थई तब लकड़ी व्यवस्था करते हैं। हाँ, ठीक बा। व्यवस्था करके आओ तब नहुआ करके आओ तुरंत। ठीक है, ठीक। हाँ। कितना लाए रहन पैसवा भैया? अरे बाबू, 1000 रुपया लाए रहन। अब का कही, पैसा कौड़ी करती, जब अपने ना रहन तो पैसा कौन बात ही बा? तो लग आदमी रहे बाबू, का कही, अब मर गए तो कोनो बात नाई है। अब बिना फुकाए जाब नाई, बहुत खास रहे हमार। हाँ, तुमसे उनसे बहुत सटत बहुत, पटत, बहुत, बहुत, बहुत सटत पटत रहा। काका दिना भर में चर्चा जाए मिले आवे। हाँ। बहुत महात रहे हम। हाँ, पैसवा तो पैसवा करके कौनो इतराज तो नाई ना है। अब कौन इतराज बा? गई फुकाए दिए जाबो ना। नाहीं, बिना, अरे, बिना फुकाए जा। हाँ, जैसे जिंदगी भर संगरी साथ रहा। हाँ। तो मरे पर मटियो ना दियो भाई, मटियो ना दिए तो ना ठीक बा। काका हमरे ना आवत है। भैया आइ गएन है भैया, ये लकड़िया लायन है तोरे के। अब कहन चलिए जौन है लाशिया ले चली नहुआए दो बाबू तो। चलो, चलो उठाओ, चलो नहुआए दो। उठाओ तो बाबू, पकड़ो। चलो। बे नाच पर आई के कुछ मर गयन तब्बो नाई जिंदा रहे दियो, छोड़ो, मार 10,000 रुपया करती, ई नास भर घर खोद लियो, मरे बनाई छोड़ा था, भैया, कहूँ ले जाग तो नाई गए भैया। नखरा किया रहे हो, पैसा दिया करती। अरे, का बताई, कई दाई मरन जियन दादा, इतना झूठ बोलन, लेकिन छोड़े नाई तू, मरे बनाई छुट्टी दियो, ले जा फूंके। अरे, धन्य हो भगवान, जाओ, अब ले लिहो, अब कहियो पैसा। कहियो? और का करब भैया? अब तू, अरे, दहिया में से निकाले रुपया, तू यही में नखरा बनावत हो। अरे, अब का कही? ये बताओ, देबो कहिया? अब बिहान आओ, ले लिहो भैया। बिहान आओ, ले लिहो? बिहान ले लिहो। बिहान ना दिहो? ना, अब आज कहाँ तो मर गए रहन। तो नहा धो, पहले फूंक दे तू। हाँ, बिहान आओ, ले लिहो। चला भैया, जब कहा था तो बिहान ले लिहो। तू अब ना आओ, लियो, अपन पैसा लियो, जाओ। तब का कर मर्द साईं बुरिबक बनाए रहा था। अब सोचा नहा के ना दिया पड़े, और का हो? बड़े नीच मनई हम मैं देखात हो। तू तो वही में रहो। यहाँ हम तो सोचन कि हम ही चापटर है, कैसे बीमारी के, कैसे मर जर के, धोखा कई के, उन आराम बनाए के, बहाना सोए के, ओढ़ के सोई गए, बच जाब, यहू कारण नहीं है। हमहू चापटर तू निकरो, कहो फुकाए दिया तब जाब। ये तब चापटर भैया, बिना लई लिए छोड़े नहीं दादा। इतना नीक संगतिया रहे, हम अस नाहीं जानत रहन तू। अरे जीव नाई बचा भैया। कितना नीक भैया व्यवहार हुए ना। अरे। रुपया दे दो तो बिगड़ जात है। बिगड़ अरे भैया, ये हम नाहीं अंधन कितना बड़ा फ्रॉड पना करत, हमहूँ कहूँ नाहीं छोड़े हैं, केहू 10 रुपया पावे ला। कैसे पैबे? तोरे दोनों जने वही संगरिया देत रहे। कहे बाबू सोए जाओ, पर हम बताई। दोनों जने शामिल हैं रुपया में। का झूठ बोला था, देखो। 1000 रुपया खातिर मरे तैयार है लोग। तुम्हें तभी थोड़ा जानत रहन कि तुम मर गया हो। तब 1000 रुपया खातिर मर जाओ, अच्छा पैसा पाई जाओ, जाओ भैया घरे अपने।